का बताई, एक ठे भौजाई बे, उहे जैसे छुछमाछर। उन्हें बड़ी रहे, कौनो फायदा ना बा। छोट है हम, हर चीज एकदम चोरौते रही है, कतौ नंदी कौनो चीज लगाए न ले। और हेरत हेरत कब से इहे एक ठे शीशा मिला, एक ठे लिपस्टिक, कंघी उहो ना मिला ससुर। हरदम उहे गोदरेजे में कुल उठाए उठाए घुरेसे रही हैं। ओइसे मस्त कइले है मेकअपवा। जाए छिपाए रही तब वो ठीके होइ गई बा। ओइसे लल्लन टाप लाए थे, देख के जरत हिन हम्मे, तबे चोरइबे करत ही। हमरे गोड़ो धोनो तो ना है। ओइसे लल्लन टाप लाए थे, चोराए के रखे रहे, कौनो दिक्कत ना बा। ओइसे इहे लगावे के चाहत रहा हम्मे ललकी वाली। हे बहिनी, कहाँ जात हऊ इतना सज धज के? जब देखा टिप टाप इतना जिन करा करा बहिन, तोहर बियाह शादी ना भवा। जब बियाह शादी होइ जाई ना, तब हे बिंदी लगावा करा, गाढ़े लिपस्टिक लगावा करा। अबहीं देखा तो हमार बियाह शादी भवा, तवन हम इतना लाज लागत है, गाढ़े लिपस्टिक नाई लगाई। अरे राम रे, एकदम सिकुड़ी जात हू, काट दू बिलरियन के ना है, गप्पा से। ले, ले, ऐसे जिन कहा, टिप टाप ज्यादा जिन करा और हे घड़ी उतारा, हे जा बर्तन पहले माज लावा। तोहार दिमाग खराब बा, हम जात है कत्तो जानू नाय। कहाँ जात हऊ? जुग जमाना इतना खराब चलत, देखते हऊ, दिन दहाड़े लड़की पकड़ के कुल रेप कई देत हन, मार डालत हन, का से का होई जात बाटे। अरे भौजी, तू ऐसन जिन सोचा, हमरे संगे ऐसन कुछ ना होई, हम फाड़ दे जे आई। अरे, केतना उ लवंडी शेर होई जाए, लवंडा से ना जीत पाई हैं, जानू। ऐसे कैसे ना जीत पाई हैं, बताओ। औ हे देखा, इतना टिप टिप टाप से जिन घूमा टहरा करा, गाँव समाज हउवे, काउ कही, नात हित आन पड़ोसी काउ कहिहैं कि देखा हा फलाने बहू के बिटियवा केतना ऐसे रहत है। अब माई तोहार त गा हइन देश परदेश, हमरे ऊपर छोड़ के गा हइन तोहरे, तो है ना। देबहू भाषण, प्रवचन तोहार पूरा होइ गए। हे भगवान, हम इनके कैसे समझाई कि जुग जमाना केतना खराब चलत बाटे। गाँव के कौनो लड़की सजतिन धजतिन ना, जेतना तू सजत बजत हू। जल्दिए बियाह कइ दे, ना भाग जाई भले। भले गाँव में रही, लेकिन आपन का जज्बा है, ठीक है ना? मजबू कि नाय? हम माजम ने। जज्बा देखावा, बहुत जल्दी है तोहे पहुँचवाई तू ही जहाँ तहार माई गा बाटिन। बतावा, इन काम ना करिए, खाली टिक मीटिंग कई के घूमी है, त हम का इनके बनाए खियाई? घोड़ा की नाई होई गया बाटिन, बुद्धि एक पैसा खोत ना, ससुरे जाओ, यही लोला रही, यही सजब बजब रही ना, तो मुँहे रोटी लागी ना, दिन दहाड़े कूची सास मारी लाते सही से और चली आई नैहरे। करे तो हमें लाते नहीं मार दई। मारे ना है, ऐसे बतावत है। बता, बता, धई दू एक है। भौजी हऊ। भौजैया बर्दाश्त कइ लेई, जाऊ ससुरवा ठेकान लागी तब पता लागी। नाई रहे ना, तब तोहे बताई, तोहे बारह नचवाई, समझू ना। हाँ, हाँ, उ तो पता ही लागी। का बाटे ना, ये धन्य मनाओ, बाटे ना, मौके पकड़ रही है, तब तोहे बताई, जौन ई घसर घसर बोलत हऊ ना, तब जिभिया ऐसे कैंची ले काट लेत कच्छ से, तब समझ में आवत तोहरे, जेतना बोलत हऊ। एकदम नरक करे हैं, जियब दुश्वार करे हैं। चली धई दई, जाई ना, इनके लोगन के डर के मारी कत्तो आवे जाए ना, बढ़िया है। याद करा उस बगिया में, जिस बगिया में तुमको रेला था। अरे मोरी बाप, बाप, केहू सुनेस नाय। आई हो दादा, जनक केहू सुनेस नाय, ना हो तो इहे कहिहैं, बतावा ला, अइसन तइसन गाना गावत ही। बाप रे, बाप रे, जना केहू देखेस नाय। जबले कुंवार बालू ओढ़ला ओढ़निया, हे जबले कुंवार बालू ओढ़ला ओढ़निया, ए सुगी, ए सुगी, तू मत मारा मुसकी जवनिया। चली। हई देखा इनके माइक लाइक करव, बतावल ओढ़नी उड़ावत हिन, महतारी परदेस मौजत बा, अकठे भौजाई ध्यानै ना देत। हई देखा ओढ़नी उड़ावत रहिया में चलत हिन, कहीं कौनो ये नहीं कि न उड़ार लइ जाए। का करबा, लाज शरम त बाय नाय। वैसे चली, बहुत मजा आए से। चलब आज खूब शॉपिंग करब। कहाँ जात हऊ हो? कहाँ जात हऊ? टोक दू तू? तोहे बोले भी तो जरूरी रहा का? अरे का बहिनी, खाली पूछबइन करे है के कहाँ जात का जरूरी रहा तोहे पूछे भी तो बतावा? हाँ। हमार एक भौजाई बा, उ कबो पूछबे ना करे, तोहे टोके टाके भी तो का जरूरी बा? बतावा। अरे तो अगर भौजाई ना पूछिन तो हमही पूछ लेत का होइए? तू के हऊ पूछे वाली, काहे पूछ लू? अरे जा, जा, भवानी भट्ठे में जा, तोहे के पूछे, एकदम मान बढ़ू लड़की बा। हाँ, मान बढ़ू, बढ़ू, दूसरे ढेर बोला जिन। हे देखा, ढेर बोला जिन, हम जानी ना का तोहरे बिटिया के। हमहू पता बा, समझू ना, आपन उहे ना कहा बा, अपने आपन केहू ना देखे, दूसरे घरे आके सब सेके, उहे हाल बा, आपन केहू ना देखत। चलिए जाओ सीधे, अगर हमरे भौजी साग लगाए होबू, तोहार मुँह धइ ना खून देत, हमें कहू, धीर के बताए देत हई हम। की शाम है, धुआं धुआं, आह आह, कि मारे द रानी छुआ छुआ, आह आह। शाम है, धुआं धुआं। ई राम रे। ओहो। कि याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए, सुन, सुन, यहाँ, यहाँ जल्दी आओ। अबे जल्दी अइबे कि ना बे? का चाचा? ई बताओ। हाँ। हाँ, उ जौन लड़की आवत दिखत है, हाँ। अच्छी आवे कि ना? हाँ, बहुत अच्छी लागत बा। पहले एक काम कर, हाँ। अकेले नंबर अरे यार, मर्दो, अपना मार खा जाते हैं, मुँह मार खिवा चाहते हैं। अब हमार उमरियत ना बा। ए, सारे पहले सुन, पहले के पहले रख। एके जो दइका नंबर है, ठीक है? अच्छा। और कुछ कहे तो हम बाटी तो डरात काहे बे? ठीक हो। हाँ, तो जो दिखाओ। मैं मार खा के बताई थे। ये सारा डरावा तू हमरे रहते हुए, ये बोडिया कौन काम के आई? एक्सक्यूज मी चाची। चाची? हाँ, वो हमार चाचा नंबर देन तो है, ला उनसे बतियाऊ। अरे चाचा नंबर देन तो कैसे हमें चाची कह दे तू? अरे ला बतियाऊ ने। ला बतियाऊ, कहाँ बाटेन? हाँ, उहे बाटेन। अच्छा, चला। चला। अरे राम रे, तो निगाहों निगाहों में प्यार होई बा। इनके प्यार में तो नस काट दे, नस आवत है इधर है। हाँ, लागत तो मामला सेट होई, हमरो बियाह होई ठंडी में। चाचा, लागत मामला सेट होई गई। हैं? हाँ। अरे जावा शेर। और करे, तोरे माई भाई ना है का, काला कोबरा ऐसे भेज दे नंबर। का करे बिना नंबर है, हाला अपन नंबर ला। गाड़ू नहीं ते। मार खाता ना, मार किया। अरे रुक सारे, मुझे हाँ, नदी काटो, कहाँ तू जाबा? करे, तोरे माई बहिन नान कालियो कोबरा आस, जाहे जेकरे बहिन बिटी के देखत है, जीभ लबा लबा लब लबावे लगबा, हाँ? नहीं, हमरे घर माई बहिन हे, इस कल्ला ऐसे फेंका ना, मैं नीचे में गिर बजाना ना, नदी काटो। अरे का गरमात हऊ? हमरे घरे माई बहिन हईन, ठीक ना? लेकिन तोहरे जैसे ना हईन। तोहरे जैसे ना हईन। हाँ? और तू इतना बोलत हऊ ना, तब उतनी अच्छी लागत हऊ। हाँ। हाँ, दूसरे के बहिन बिटिया सबके निक लागत हिन। जब तोहरे बहिन के से कौनो छड़िए, तब निक न लागी। तब देखा चढ़िए बा कल्ला पोकरे, जाए के सीधे। कैसे तै हमरे बहिन बिटिया के बोले? कुल बात छोड़ा, हमसे तोहसे प्यार हो फुकौआ। कहाँ फूक दे बरिया बा? हाँ? नहीं, हम बरम ना, हमने फुकौआ प्यार हो, तो तोहरे प्यार में नस काटब, नस, नस। नस काटे? तू चाहे अपने आप के काट ले जा ना, हमसे ऐसे का मतलब बा? अबे हम ऐसे करब, गाँव देश में का कहे, हम ऐसे तैसे लड़की समझे था का हमें? ऐसन तैसन असर देखिन ना, तू हमरा दिलम धस गया हऊ, हाँ? दिलम धस गया हऊ। और पहली बात ना, हम गवर्नमेंट जॉब करीत है। गवर्नमेंट जॉब करत है? हाँ, गवर्नमेंट, गवर्नमेंट, सरकारी, सरकारी। अच्छा। हाँ। चला ठीक बा, जात हई हम, फोनवा करा तब बताई फोनवा पे, अबहीं कुछ कहब नहीं। पलट गया, देखा, ये होता भैया गवर्नमेंट जॉब वाले के, चाहे करियर है, चाहे कलूटा, लड़की मिली हीरोइन, हाँ, हमन मजा आ। दहियरक नाती के एक्कौ कमाई में जुड़त ना बाटै, अउ आए दिन परदेसवै छाए बाटै, आवै के नाम ना लेत, लगत लवंडी सवंडी उहीं पटाए लेहे बा का, ओकर कमाई निंगरात ना बा एक्कौ। कहत है ठंडी में गैस भराए दहो, गैसे बनाए, कहत है चूल्हा फूक, चूल्हा। हे दुलहिन हे। का हो दीदी? रानी बरबर बरबर करे हो? इहौ देखत हौ, ऊपर ही भिठौर लगावत है, दकनी कवन ही में से चोराए जात है, जौनी दिन पकड़ लेब ना, झोटवै उपार के ही केहू नहीं आई। सुनत हऊ? हाँ। तोहार एक ठे ननद बा, कहीं हा रोडे पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं हा मेड़ी पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं खेते में ओढ़नी उड़ावत बा। काहे रानी बियाह उआह कइ देती? हे बहिनी, करी बहिनी, हमरे बस के थोड़न बाटिन जौन हम बियाह कइ दिया। बहिन, उनकर माई बाप जिंदा बाटिन, जनतइ हऊ, हम न, भौजाई के चलत है। अरे सुना, हे देखा, एक ठे ऑफर निकला बा, मोदी सरकार निकाले हैं। कवन ऑफर हो दीदी? अरे उ का नाम है कि समूही बियाह, जाना तू, ओमन 50-60 हजार रुपयो मिलत है, गद्दा रजाई ऊपर से, और पान थान गहना, और लइका के कपड़ा, लइका के माई के कपड़ा, हाँ। और का बोलते, लइकी के माई के कपड़ा। सही कहत हऊ दीदी, तब उही में बियाह कराई दे ये दऊ की। हाँ, हाँ, तबे तो कहिए से लागू होत बाटइ? अरे, यही देखा, अरे, एक आध हफ्ता में होई जाई हो। तब फारम ओरम भरे के होत होई ना? अरे, ऑनलाइन से होत बा, ऑनलाइन से फारम भरात बा, होत बा वही से। अच्छा, कई कराए ना आवा जानू। हाँ। तब हमहू फारम भरवाई देत हई। हाँ, वैसे हाँ। सियान होइ गइन, घोड़ा की नाई उछड़त हई इहाँ उहाँ, का करी, जीव हमरो जरी जात बाटे जानू। हाँ, तो बहिनी बताई दे, हाँ। कहीं ना आवा। हाँ, हाँ बहिनी, तू सही कहत हऊ। यहर ओहर घोड़ा की नाई उछड़त हईन, हमरो जीव जरी गवा। एक ठे काम धंधा घरे करतीन ना, कतौ इहाँ सजी रही हैं, कतौ उहाँ सजी रही हैं। बिहान के चिरैयन की नाई उड़ जाई हैं, त इज्जत हमने डुबाए जाई एकदम। चलित ह आज इनसे फोन कइके संझा से बतियाइत है। इनके तो कुछ सूझते बुझते ना, जाए द ऊपर ही डाढ़ा लागे जाए, पहले चली फोन कइके बतियाई बियाहे बिदा। भाग गइन, अब हम ना जाब पुलिस थाना करे, वहीं बम्बई से पुलिस थाना करा। कहत रहे समूह में एतना सामान मिली, अथुआ मिली, कइ द बियाह, कइ द, त सुना ना, नाहीं, अबहीं हमार बहिनी 16 साल के हइन, बियाह ना करब, 2-4 साल बाद करब, समूह में करब। तू सब त नेता परदेता है ना, का करे समूह में बियाह करबा? अब ला भाग गइन ना, अब नाक कट गया, बहुत अच्छा बाटे। हाँ, हम ना जाबै, और हमहू का लियाई के चला, नाहीं त बतावा, हमहू चली आई। हम ई रहब ना सबकर ताना मेहना सुने बिदा। कहत रहे त तोरे सुनाबै ना करा। हमहू ताला वाला मार के जात है नैहरे। ई दुनिया देश आई आई थुकत बाटे, निक लागत बा, मुँह चोराई चोराई घूमत है। ज्यादा जिन बोला, समझा? कहो हे बहिनी। रखत छा तनी। का बहिनी? अरे सुनत रहे तोहार नंदिया भाग गई। तुहू चली आउ जरे पे नमक छिड़के, जेकरे घरे आग लाग रहा है, के कहे पानी ले जाए के बुतावे के, और तू चली आउ और आग लगावे। आग लगावे ना आए बहिनी। भाग गइन त भाग गइन, का करी बतावा? गइन त अपना गइन। सुने है प्रधान किहाँ आई है कोर्ट मैरिज शादी करे से, गउँवा में आई बाटे बियाहवा कई के जो ना तुमके चला मिल लेवा जाए। पता न कवन मुँह लेके छिनारी आए बाटे, बतावा, लाजो ना लागत बाटे। भाग रहे त ना कहीं उधरे मर मिलाई जाई, यहीं चली आई। कहाँ आए हैं नोइसे? अरे वही बगलिया आई हैं, प्रधान किहाँ आए रहे, कोर्ट मैरिज करी ने, तो वही बगलिया आई हैं। हाँ, ठेकान ना लागी ही आवे, अब झटो पार कोनकर मारी थे, जौन माई हंसले भाग गए ना, नाक कटाई दिन। चला बहिनी, चला तनी मिले आई त, तब उन्हें बताई थे। चला। तनी देखी कवन मुँह लेके आए बाटिन। हाँ, आवा। चला, चला, चला। अरे, बहुत मेला लाग बाटे। हाँ। इतना मनई जुटा है ना। खोबे तोहे सबके मजा मिलत होई, भाग बा हमार ना, जब तोहर सबके भाग होत, तब कहा तू ऐसे अच्छा लागत। हे बहिनी, सुना, इज्जतिया सबकर जात है, सबकर बहिन बिटिया, बिहान का हमरो ऐसे करी, सब का उहई बात है ना, लेकिन हमरे के कंचोदऊ जवन सुनत ना रहे। अब सबकरे घर की इज्जत होत है। अरे राम रे, अरे आम कौन दिक्कत ना होतो है? अरे नद्दी गाड़ू सरकारी सर्विस वाला है, उतना दूर से आवत आवत हमार है गोड़ खियाई है। पगलानी का, उ जैसे में जिपिए जो नहीं ने, उ चला गया कहीं लफड़ा हो गया, तब हम गए रहे। हाँ, लफड़ा होई। काहे तो हो चला गया, लफड़ा होई गया। तू ना गया, खाली गड़िए चला गया। अरे अब बात ऐसे हो कि अब नई नई शादी करे, साहब छुट्टी मांग ले हम। हाँ, अच्छा। हाँ? चला, ठीक बा। साहब, हमारी ड्यूटी लगा देना, हम 2-3 दिन में आएंगे, जौन है। हाँ, चला, ऐसे कुछ पावे भी तो कुछ खोए पड़े, कौनो बात नहीं, इतना चली। और प्रधान ससुर देखा थे कब बस गए हैं, एक उठवा, का कहते उनके प्रमाणित कर देता, समय लगा था, बतावा, ये कौनो बात है? हाँ, सही। अरे प्रधान, सुनबा राजू, जल्दी करा, हम लोग के बहिन घरे जाए के बा, सुहाग रात वात मनावे के बा राजू। हाँ? अब प्रधान और राजू इतना लेट करते हैं ना। अरे प्रधान धान के छोड़ा, अरे देखा हमार भौजी और नदी गाड़ू, अगर तबे कहा था गाड़ी से लियाए कहा था, कौनो देखे ना होतन, लाभ कौनो दाग देहन जाए चुगली। प्रधान छोड़, हमार मइयो आ जाए में। तो भौजी, भौजी छोड़, प्रधान, प्रधान तेले चला भाग के लिए, हैं? हाँ, नदी गाड़ू, अब कहाँ जावा भाग के? अब तो यहाँ लिया है, अब जावा तबो देखिए। अब आला देखू ले, चल अच्छा बैठ जा, हमें पहचान न पाइए ना हम लोग। नदी गाड़ू अपने तो मुँहे पर्दा डाले है, हम